बड़की दीदी, काहे मन मार के बैठी हौ बताओ? काम उम नाय करे के का? चलो तनी लहसुन ओसुन गाड़ी आवा जाए खेतवा मइहाँ। अरे ललकी, चले क तो है रे लहसुन गाड़े, का बताई, बिया बहुत महंग होइ गया बा। जान लियो, एक पौआ 80 रुपया के दिया थे कुल लहसुनवा के बियावा। और का बताई, पैसा नाई है, देखी कलवा वापस कहीं जाए लइ आवे, तो वही लागे आपन लइ चली गाड़ी ओड़ी। का 80 रुपया पौआ जिज्जी? हम तो जानत रहेन 50-50 रुपया पौआ होए, अतना महंग लहसुन है ददई, तो कैसे गड़ी लहसुनवा अबकी? लागत है चटनियो ना खाए के बदा होए। तो तोहे का लागत रहा कि फ्री मिलत बा? मटका ऐसे नाई है, अतना महंग महंग के लहसुन लाए लाए गाड़ित बा, और हमार कुल लहसुनवा चुराए लइ जात है कुल। अ जिज्जी, अबहीं तो तू बतात रही हम गड़बे नाई किए, तब ती तहारे हियाँ से कहाँ से लहसुन के चोरी होइ गया? तो तू बताए सब काम करी, हम जानत रहेन है कि तुका बताए दे तो तू मांगे लगबू, यही मारे हम तुका नाई बताएन। और चुप्पे से गाड़ देन है, और इतना बड़ा बड़ा होइ गया बा पौधा, और वही में से निकाल निकाल लइ जात है, कुल चुराए चुराए चटनी पीसत खात है कुल। एक दिन देख ले हमरे खेते में क्या हालत है, तका टंगरी मारी वही पर से झूली आए। लागत है बड़की जिज्जी जान गइन का लहसुनवा हमहीं चुराई के लावा रहे। हाय दादा, जाना ना, जान जाए तो एक्को बरवा छोड़े ना मुड़वा में के मोटकनी। का भा रे ललकी, काहे सोचाई गई ते? हाँ? तो कोनो चिंता उंता धरे है का, इतना सोच में पड़ गई? नाही जिज्जी, चिंता उंता ना धरे बा, अब जाई थे हम गाड़े ही मारा सोचत रहे, हम जाए बाजारे चला जाई और जाई लिहे आई, जाई सब हम बाजार, जाई लहसुन उसुन खरीद लाई गाड़े के ही। ललकी चल दी बाजार करे, अब हमहूँ चली आपन खेत निराई देई लहसुन उसुन। और केहू जनी आई गई, एक्को जनी मांगे लहसुन, एक्को पेड़ दिया बना केहू कहीं। इतना महंग है लहसुन, ददई रे ददई, सोना के भाव बिकात बा लहसुन। ललकी हमहूँ चलित बा रे, रुका रहो, हमहूँ अपने खेतवा ओरिया चलित है, रुका रहो। ऐसे तू आपन बाजार करे चली जा, हम अपने खेते चली जाब। रुक ललकी, चलित है रे, तो उनमें भागत बा ललकी हाली हाली, हम चली नाहीं पाई थे, दौड़ी थे तब्बो।